देख लिया मंझिला जिज्जी, कितना बढ़िया बढ़िया चाय नाश्ता बनायन। हाँ, बढ़िया ब्रेड बनायन, सैंडविच बनायन, जैसे जैसे वही मोटकौ नहीं बनावती रही, वही तेना बनावा गवा अपन अपन के। आज कलुआ हमार आज खाई ना, तो उनकी कइती झाँकै ना जाई, झाँकै। हाँ, नहीं तो और का, वही ना बनावे जनती हैं। हम पंचे नहीं चूल्हे के नेरियाइत रहन, तो इका मतलब थोड़े कि हमका पंचन का कुछ बनावे खवावे नहीं आवत अपने लड़िकन का। सैंडविच बनउबे, जलेबी बनउबे, समोसा बनउबे, डोसा बनउबे, इडली बनउबे, सब चीज बनउबे। उनका का लागत मोटकौ कइहाँ कि वी जौन है अलग बनइहैं, हम पंचे अलग बनउबे, तो अपने लड़िकन का खवाई ना पउबे। देखे, उनसे नीक नीक बनाए बनाए खवावा जाई। अब जा एक काम करो कि बुला ला, तुम बुला ला सबका, बुढ़ंचा का बुला ला, कलुआ कइहाँ, अपने पिंकीवा कइहाँ, सबका बुला ला, लड़िकवन कइहाँ खवाई दीन जाए। बैठा मोटका बड़का, पंचे खाए अलग। कलुआ, ए कलुआ। हाँ, मैं बच्चा कलुआ आई गवा। पिंकीवा क बुला ला बाबू, पिंकीवा क बुला ला, जा तो देखा तुम्हरी पंचन के मन पसंद का सैंडविच बनावा है, चाह बनावा है, नमकीन वाली हरियर चटनी, और मीठी मीठी वाली चटनी सब बनावा है। आ बाबू, आ नाश्ता करवा, आ देखा तुमका नीक नीक नाश्ता खवाइत है। तुम्हरी बड़की अम्मा से ज्यादा बढ़िया नाश्ता खवाउबे तुमका, हाँ। ई देखा हमार पिंकीवा आ गया। आ बिटिया, बैठा हुआ, बैठा हुआ बाबू हो, देखा, देखा बढ़िया बढ़िया नाश्ता खवाइत है, आओ। ये अम्मा टम्मा, धरे रहा अपन नाश्ता पानी, हमका ना चाहिए तुम्हारा नाश्ता पानी। आए बड़ी हमका नाश्ता पानी खवावे, हमका बड़की अम्मा के साथे खाए के है नहीं तो। हे मोरे भगवान, ये माता जी, हमारी बिटिया के हमारी ओर कर लिहिन बड़की जिज्जी। देखे दखिनाही, देखे छोटकी, हमारी बिटिया का हमारी ओर कर लिहिन अपनी ओर। देखा तुम्हार दोनों जनन का दिमाग ना खराब हो, पिंकी अउ कल्लू, समझ गए? हाँ, अपनी अपनी महतारिन के सुनो, केहू के घर मा सुने का जरूरत नहीं ना। हम पंचे तुम्हारी महतारी हैं, तुम्हारी बड़की जिज्जी तुम्हारी महतारी नहीं, वो मोटकौ। हाँ, समझ गए? उनके साथे ज्यादा रहवा ना करो, ठीक है नहीं ना बड़की जिज्जी? हाँ, उनके फोने पे यहाँ रॉन्ग नंबर वाले फोन आवत है, गलत आदमी से कहूँ से बतलाती है, करेक्टर लिस है, करेक्टर लिस। आ ज्यादा ज्यादा तुम पंचे ना उनके साइड में ना रहवा करो। हाँ, जत्ता हम पंचे कही, जत्ता सिखाई भराई, वत्ते करो। उनके साथे ज्यादा रहे के तुमका पंचन का जरूरत नहीं ना। आ जौन नाश्ता पानी हम पंचे बनाई, खाना पीना बनाई, वह खाए का। कहूँ जाके इधर उधर कहूँ के लगे खाए के जरूरत नहीं, समझ गयो? नहीं पकड़ी पकड़ी कान ना उमेठ दियाबे। ये अम्मा, तुमका पंचन का खाए में चाहे सैंडविच, चाहे रसगुल्ला बना, चाहे बना जलेबी, चाहे बना समोसा, चाहे बना चाट, चाहे बना चाउमीन, लेकिन हम पंचे प्रण करे हैं कि जब तक अपनी बड़की अम्मा का गलत साबित ना कर लियाबे, तुम्हरे पंचन की कइती एक गिलास पानी तक का ना पीबे, पानी तक का ना पीबे। हमार बड़की अम्मा गलत नहीं ना, समझ गई दुई जनी? अपन अपन जौन दिमाग में यहाँ जौन किरवा भारी है ना, उनका निखार दिया चुप्पे। हमार बड़की अम्मा गलत नहीं, बिल्कुल गलत नहीं ना। हम अपनी बड़की अम्मा के एक खिलाफ शब्द नहीं सुन सके। ले जा अपन सैंडविच, ले जा अपन रसगुल्ला, पकौड़ी, पूड़ी, जौ बना, तुम्हें दुई जनी ना अम्मा होरी ठूस लियो, हमका पंचे कौनो जरूरत नहीं। चल पिंकीवा। ए कालू बेटा, ए रुकि जा, रुकि जाओ, हियाँ नाश्ता पानी करो, हम नहीं चाहित कि केहू कइती नाश्ता पानी करो, केहू का एहसान रखो, बाद में यहाँ फिर हमका सुनइहैं, हमका सुनइहैं कि तुम्हार लड़िका हमारिन कइती खात रहे, आ तुम्हारी कइती नहीं खात रहे, अपने लड़िकन का नहीं संभाल पाए। रुकि जा पिंकी कल्लू, रुकि जा, हम कही तुम्हार बात मानो, बात। चल पिंकीवा, हमका कहू के सुने का नहीं। अरे भगवान रे भगवान, छोटकी, अब हमार लड़िका हमारे पंचन के बस मा बिल्कुल नहीं, बिल्कुल बस मा नहीं। का करा जाए, का करा जाए? कौनो ऐसा उपाय लगा कि हमारे पंचन के लड़िका हमारे पंचन के बस मा होइ जाए, बस मा। हैया, वही तो मंझिलई जिज्जी हमहू सोचित कि अब का करा जाए, हमार लड़िका हमारे पंचन के हाथन से निखरी गा, निखरी। चल तो देखी चले तई मंझिलई जिज्जी, चल देखी चले का कर मोटकी आखिर कौन ऐसा मसरंगी आखिर ऐसन बनाइस कि जौन लड़िका उन्हन कइती खींचे चले जात है, खींचे चले जात है, बिल्कुल हमार पंचे सुनती नहीं ना। चला, चला जा, देखा जा, चला। ना कुछ तो नहीं, यहाँ चोखा भात बनाए ली, का करे, यही कहिया सासू अम्मा का प्रसंग आवत है, वो अपन खाए लिया है, बनी गवा भात, बनी गवा हमार चोखा। ये बड़की अम्मा, का बनायो? का बनायन रे, यह भात बनाए लीन, चोखा बनाए लीन, चाह नाश्ता नहीं बनावा, चीनी चाय पत्ती रही नहीं, जौ रही जौन तुम्हारी अम्मा होरी वैसे अपनी कइती डिब्बा अगुआई लीन, तो फिर हम नहीं गए मांगे वांगे, अपन जौन है साग, यह जौन है कि थोड़ा टमाटर वमाटर उबाल लीन है, चटनी बनाई लिया बे, यह बनावा है, और चाह वाह नहीं बनावा। अरे अम्मा, बस, बस बड़की अम्मा, यह तो हमका पंचन का जरूरत रही, यह हम खाबे, चाह नाश्ता को करी, का नहीं कल्लू भैया? हमार पिंकी बहुत बोले लागी, अरे अपनी अम्मा कइती चाह नाश्ता करा जाए भैया होरी, हियाँ न करो, नहीं तुम्हार अम्मा होरी बहिन हल्ला करिहैं। अरे बड़की अम्मा, वही हमका का हल्ला करी, हम पंचे खुदे हुआ उनका डांट धमक के आई गए, हमका पंचे नहीं करे कि उनकी कइती चाह नाश्ता, हाँ, खाना वाना जो बनाए हुए हमका पंचन कहिए दियो, ये खाब, हम ना खाब अपनी अम्मा कइती। हमहू ना खाबे अपनी अम्मा कइती, हम तो बड़की अम्मा कइती खाब। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कौनो बात नहीं ना। देखे रहे तमाम महल्ला करे, हमका का करे का, खाना वाना तो बनउबे भए ना। हमका पता रही कलुआ आई जरूर हमरी कइती खाए। एक काम करा, जा दादी का यहाँ बुला ला जा, दादी के बुला ला जाए, नहाए वहाए भई हुए तो कह दिया आ जा, खाना वाना खा लिया बैठ के हमरे साथे। अरे बुलाए कौन जरूरी, देखो यहाँ से आवाजिया लगाए दे, दादी, ओ दादी। दादी आई गई 1 मिनट में घर आए से। अम्मा देखो कुछ रहा नहीं, चाह पत्ती चीनी भई, चीनी चाह पत्ती के डिब्बा वही छोटका मंझिला होरी ले लीनी, तो हम नहीं गए उनसे मांगे वांगे, चाह नहीं बनाए पावा। अब झिनकू बप्पा से आज मंगाए ना, कहन कि मार्केट से आए वैसे तो लेके चले आए, तो हम अपन अलग डिब्बा बनाए ले आवे। बनाए ना वह चोखा बनाए ली ना, आलू बैंगन का भरता, वह भात बनाए ली ना, खाई लिया जाओ। हाँ तो ठीक तो है, कौनो बात नहीं ना। अब काहे अभी ले लेन, मैं का तुम्हारा हिस्सा नहीं ना का? तो चाह पत्ती चीनी का डिब्बा भी उठाई ले गई, उठाई ले गई तो मांगे नहीं सकत रही। अरे नहीं सासू अम्मा, हमका लड़ाई झगड़ा करे कौनो जरूरत नहीं। वही ले लीन तो ले लीन, वही पंचे खाए बनावे। हम संझा का यहाँ चाह पत्ती चीनी का डिब्बा मंगाई लियाबे, आ चाह पत्ती चीनी मंगाई ली ना, वहीं भर के रखी दियाबे, बनावा करबे। जे बार कहियो, जे बार तुमका बना के दे दिया करबे, टेंशन ना लियो। अच्छा ठीक है, खाना वाना निखारी फिर। हाँ निकालो, निकालो बड़की अम्मा। ये कल्लू, रुकी जाओ, खाना वाना खाए का नहीं, नहीं तुमका हम झपड़ियाई दियाबे बहिने, हाँ। ये छोटका मंझिला भाई, हमका ना कहे, हम तो खुद्दे मना करी रहन कलुआ से कि अपनी अम्मा कहती चाह नाश्ता करा जाए, खा पिया जाए, हिया ना, हिया ना, नहीं तोरी अम्मा बहिन मारी, हमारी में कौनो गलती नहीं। बड़की जीजी, गलती तुम्हारी सब है, इसके अलावा कहू गलती नहीं ना। बुढ़ंचा काहे खाया है ऐसी? मने बुढ़ंचा के का हम पंचे पतोह नहीं का? ई बताओ पहले, बुढ़ंचा काहे इनकी कहती खाया है? काल खाई लिया रे मानिक, लेकिन आज तो हमारे पंचन कहती कम से कम खातू। कौने मुँह से बुलावे आई, कौने मुँह से बुलावे आई? हमारी पतोहिया बड़की के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाए के हमका खवावे चली है, हमका नहीं खाई गई बीच का खाना, रह दिया, तुम धर रखा अपन खाना पीना, बनाओ और खाओ दोनों जनी देवरानी जेठानी। हमका अपने मोटकी पतोहिया के साथे खाए, तुम्हारे साथे नहीं खाए, कौनो जोर जबरदस्ती नहीं ना। पतोह आई तो का भवा, माँ जैकी कहती मन होई जैकी कहती खाबे। हाँ दादी, बिल्कुल सही कहे। हमारी अम्मा आई तो का भा, हमका पैदा करे तो का भा, माई जैकी कहती मन करी, जेको हमका ज्यादा प्यार करी, दुलार करी, वही कहती खाबे। हाँ मम्मी, तुमहू कान खोल के सुन लियो, हमका बड़की अम्मा प्यारी, हमका जौने कल्लू भैया, जौनी कहती पंचे रही है, वही कहती खाबे। तो तुमहू कान खोल के सुन लियो, आज के बाद यही हमरे लगे पैसा कौड़ी मांगे कौनो चीज का, तो तैका हम कनपटी पे यहाँ करे तोरी बड़की अम्मा, नहावे धोआवे, सेवा पानी करे, स्कूले भेजे, सब कुछ करके देखावे, बहुत बड़की अम्मा, बड़की अम्मा लगाए है ना, पूरा सेवा पानी सब कुछ हमहिन करी। कऊ थारे कई के आई, बहुत ज्यादा खवाई दिया है, वो कुछ ना करी हम मोटकऊ। छोटका, हमारी शरीरिया में ज्यादा आग न लगवा, आग। नहीं अब इन्हें उठा के है चमचा तुम्हारे मुँह पा मार दिया भाई। तुम्हारे गुस्सा है ना तो हमारे गुस्सा है। अब वही दिन से हमारे गुस्सा भारी कहा तुमका हम मारे नहीं ना। ए बड़के जीजी, ज्यादा ऐंठे गोठा ना हमका दिखावा, ऐंठने, हाँ, अपने ऐंठन अपने पास रखे रहा। जे गलत करा था ना, वह ऐंठा था। तुम मारे जंतु तो का हम पंचन के हाथ नहीं दिए का भगवान? ए अम्मा, दुई जनी बंद हो जा, चुप करा अपन मुँह, फालतू का यहाँ लड़े खातिर काहे चलिया? नहीं खाना खाना, जा अपने अपने दुआरे बैठा जा, अपने अपने कइती बैठा जा, चूल्हा चौका लेके। मगर हमका पंचन का सुकून से शांति से खाई दिया है, नहीं तो ये चली आई बवाल करे। रही जाओ, आई तो कल्लू बहुत चिपिर चिपिर करा ना, डंडा लेके आई था, रही जाओ तुम।